केकर एमा गलती बाटे या केकर नाहीं बाटे, हमें तो कुछ समझ नाहीं आवत है सर, कैसे का हुई? अरे तू खामोश होइके सुनो, इनके लोगन के गवाही दियत बाटिन सब जने ना, का बात है का नाहीं है। तू बताओ मैडम, तू बताओ का बात है, काहे लड़त रही हू? हैं? ई लड़कवा का मारे का जरूरत रहा, मार के ओकर मूड़ उड़ फोड़ दिया बाटी हू। अबहिन 10 साल के बाटे लड़कवा, जानत है यू, अगर गवाही दे दिस ना तो जेल में चक्की पिसबू चक्की। ए दरोगा साहब, खाली चक्की नाहीं पिसावे के बाटे इनके लोगन से, पोटी वोटी कुल उठवाया, पोटी वोटी। ए, इनका ई लोग हम्मे मारी। हमारे कवन अक्ल बाटे दरोगा साहब, कवन अक्ल बाटे? हम चीन के लड़का नाहीं बाटेन, हैं? चीन के लड़का कवन अक्ल रहत बाटे? हाँ, लड़का के बात तो सही बाटे। बोलो हो, बोलो, काहे मारियो है लड़का का, मूड़ उड़ फूटी के बाटे? ए दरोगा साहब, खाली वही के बतिया सुनबो, हमरा बतिया सुन लियो। ई कंचुतरवा हमहू तो मारिस बाटे। ई लड़का होई के हम मार सकत बाटे, हम बड़ी होई के एका नाहीं मार सकित है। हे दरोगा साहब, ना मम्मी कौनो गलती बाटे, ना कल्लू कौनो गलती बाटे। गलतिया कुल बाटे तो हमार सरासर बाटे। जैसे चक्की आ गोहूं के बीच में घुन पीसत बाटे, वैसे इनके दोनों जने के बीच में हम पीसत बाटे हम। वह हमें प्रेमी बतावत हई, तो यहाँ मैं अपन बिटिया बतावत हई। बताओ दरोगा साहब, बताओ हम कहाँ जाई? राम, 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 राम। मामला तो बहुत गंभीर लागत बाटे। अब काव कही जाए, काव ना कही जाए। लड़िकन में लड़िकन बुद्धि है, मेहररुआ के होइगा बाटे। जैसे ही लागत है लड़िकवे नाहीं लड़िका हुई, लड़िका होइगा बाटी 10 साल का। का बोले है दरोगा साहब, का बोले? हम लड़िका होइगा बाटेन? अरे लड़िकई, लड़िकई, लड़िकई करत हईन लड़िके। लेकिन हम बड़ी हन, यही के नाते तो समझाइत बाटे। अरे इनका लोग छोट बाटिन तो छोट रहे, कोनो जरूरी बाटे जवान मेर काम करे? हाँ? हमार बतिया सुना दरोगा बाबू, हमार बतिया सुना। राम, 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 राम। ई सुबेरे सुबेरे का देख लिहन दादा? अरे हमार बतिया तो सुन लियो दादा। अब भागो भला भाई, तोहार बतिया सुनत सुनत हमरे डरा के भागे लागब। जानत नाहीं बाटी, अब्बा ई पैंटिया में अब्बा उतरी जाई, उतरी। हे बहिनी, हे बहिनी, मोट मेहरारू, एक काम करो तू, पहिले ई जौन मुंह बनाए बाटी बानरिया से ना, एका बंद करो, बंद करो दादा, बंद करो, नहीं जानत नाहीं बाटी, अब्बा हमन का सुसु निकरी जाई यही पैंट मा। अरे दादा, दादा, जिंदगी मा पहली दफा डरे बाटेन। ऐसन लागत बाटे कि अपने आगे चुड़ैल शैतान के बजाय एक ठो पागल इंसान देख लिहन, पागल इंसान, जौन मुँह चिदुअरी का हंसत बाटे। ए दरोगा बाबू, अब ढेर बात है तोहार, जानो कि नहीं? मने हंसित बाटे तो एके मतलब ही नहीं बाटे, हमरे अंदर गुस्सा नहीं है। शांत हो जाए मोटका मेहरारू, शांत हो जाओ। ई का बोलत बाटियो दादा? लेकिन तोहार हंसी ऐसन मेर के बाटे ना कि मनई डेराई जाए, डेराई। एक काम करो, तू कबो हंसा ना करो। हाँ। जा ये दरोगा बाबू, मजाक उड़ावे आया बाटे हमरे पतोहिया का, हैं? मजाक उड़ावे आया बाटे हो? ये भैया, तोहरे पतोहा का मजाक नाहीं उड़ावे आया बाटे, लेकिन मुँहा देख के हमन के डर लगी गए। और ये हमरे जूनियर का तो जैसे लागत है अब्बे पैंटे में सुसु कई दी हैं। अब बताओ रे पुनमिया, अब बताओ, गलतिया केकर रहा, बताओ? राम जाने केकर गलती रहा, हम नाहीं जानित है। हमार पीछा छोड़ दे, महतारी आ कल्लू के बीच में हम त पीसित बाटे बहुत विधिवत। हे दरोगा साहब, हम त कहित बाटे हमरे नाती का एमा कौनो गलती नाहीं बाटे। आ सबूत तोहरे आगे बाटे, देखा हमरे नाती का मूड़ फूटा बाटे, फूटा। यानी कि लोगन के है गलतिया। कहित बाटे जुल्फा हो भतारी काटो, तोहार चोटी पकड़ के उखाड़ी लेब अगर हमरे ओरी से ना बोलिउ तू। बहुत तोहार सच्चाई के ओर भागे के बाटे ना पिल्लऊ। हे अम्मा, जवन हम बोलब सच बोलब, सच के अलावा कुछ बोलब नाहीं, चाहे जवन होई जाए। ते कलुआ का मारे रहे, फालतू मारे रहे, हैं? फालतू में ते मारे रहे। त भतारी काटी तोका I love you बोले रहा त मारब नाहीं रे, हैं? मारब नाहीं त महतारी नाहीं होई? ऐसे लफंगा लुखा कौनो भी आई का तोका I love you बोली है, त मारब नाहीं? अम्मा तोका सोचे के चाही, तोरे दिमाग उमाग नाहीं बाटे का? अबहिन उ 10 साल के नाहीं है, कई दाई कह चुके बाटी बड़की अम्मा, 10 साल के नाहीं बाटे उ, तब ते वका मारे। लड़िकन के बात लड़िकई में लई लिया का चाही, लेकिन ते त सीरियस लइके वका पीट डारे, ओकर मूड़ उड़ फोड़ डारे। ए भतारी काटो, ए भतारा काटो, उ हम्मे मारिस तुहे नाहीं बिलगान, आ हम ओका मारेन ओका खाती तू गवाही देती भतारी काटो, गवाही देती। महतरिया, महतरिया कुछ ना हुआ तोहरे लिए, कलुआ सब कुछ हुआ है। अच्छा ठीक बाटे रे अम्मा, ठीक बाटे, जवन ते कहबे तवन हम करब, लेकिन सच सच तहूँ बोले, झूठ ना बोले, जाने कि नाहीं? हे देखो मैडम, देखो बिटिया पर फोर्स ना डारब, जेकर गलतिया बाटे हम ओका जल्दी पकड़ब, जल्दी पकड़ब और जरूर पकड़ब। ए दरोगा बाबू, तुहे देखात नाहीं बाटे केकर गलतिया बाटे? हाँ, केकर गलतिया बाटे? सबूत तोहरे सामने बाटे, हमरे कल्लू का मूड़ फूटा बाटे, यक्का बेटवा बाटे हमार, आ या मारी अपने बिटिया खरती, मने लड़िके लड़िकई न करिहे त का करी? कही त बाटे दरोगा साहब, कही त बाटे, यक्का पूत बाटे हमरे, आ उहो ऐसन हालत में आज के ये मारी बिहान के के और मारी, त हम बिना पूत के होई जाब कि नाहीं? राम, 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 राम। ई का बोलत है रे भतार काटी? ई का बोलत है? हाँ? शुभ शुभ बोला कर, शुभ शुभ। ई कवन बोली हुई तुआर? दरोगा बाबू, ई बेटवा हो, बेटवा कुछ रही त बेटवा रही। आ हमार बिटियावा बिटिया हुए। हाँ? ई लड़की हुए, लड़की बिटिहनी हुए। त ऐसा कुछ भी एका बोली, I love you बोली, I love you to बोली, त हम बर्दाश्त करब, मारब नाहीं? लड़िके तो लड़िकई करत ही, नहीं तो जाने रहन, लेकिन तुहू बड़ी वही का लड़िका बनि गा बाटियो। जानत बाटियो, केतना बड़ा गुनाह किहे हई लड़िका के पीटी के। हे दरोगा साहब, आज से पहिले हम तो सोचत रहन पुनमिया के बनाइब आपन मेहरारू, अन्हा बनाइब आपन सास, आ कमाब इनके लोगन का। हमार दादा, जतना तोहार कदा नहीं बाटे बेटवा, वसे ज्यादा तो तोहार जबनिया चलत बाटे, जबनिया। बहुत अक्किल है तोहरे में, ढेर दूर तक तू जाब। हम तोहरे माई पर नाज करित है, जे तुहे खवाए पियाए के एतना बड़ा कई दिहे हैं, और ऊपर से एतना दिमाग बाटे। हम तो सलाह देब तोहरे घर भरे के कि तू पुलिस बनव, पुलिस, और पुलिस बनी के सबका नाव रोशन करव। नहीं, हम पुलिस नहीं बनबै, पुलिस बने कौनो फायदा नहीं बाटे। हम बनब डीएम, डीएम बन के देखाइब हम। है नहीं तो आईएएस ऑफिसर बनब या तो आर्मी आईएएस ऑफिसर बनब, आर्मी में जाबै। रहे दे, रहे दे, रामू, रहे दियो। काहे ओकरे मुँहे लागत है? ओकरे मुँहे लागी के जीत नहीं पाए बाटे आज तक के। बहुत सुने बाटे इनके बारे में। खाली चेहरवे करिया बाटे, लेकिन अक्किल से भरपूर बाटे, एकर चीने दिमाग बाटे, लेकिन काम बहुत करत है। त का विचार बाटे ये दरोगा बाबू? हमरे नतिया का पुलिस का पढ़ाई करवाइबा कि नहीं? ये दखिनहा मैडम, हम जहाँ तक जानित बाटे, तोहरे दिमाग से बढ़ के तोहरे बेटवा के दिमाग बाटे। तू होशियार बाटे, वैसे लाख गुना ज्यादा तोहर बेटवा होशियार बाटे। हम तो कहित बाटे, ई घास, गोबर, हाँ, कंडा, लकड़ी का छोड़ाओ, घास छोले के ना सिखाओ अपने बेटवा का, पढ़ावो, लिखावो और कौनो सरकारी नौकरी दिलावो। और जहाँ तक हम कहित बाटे ना, यका पुलिस अफसर बनावा, पुलिस अफसर। अरे वाह हमारे कल्लू बेटवा, हम तो नाई जानत रहन कि पुलिस वाले आई के तोहार तारीफ ही करिहें। चलो नीक बाटे, कम से कम हमरा खानदानी में एक ठो पुलिस तो बनी क्या। हे दरोगा बाबू, परेशान ना हुआ, परेशान। यन्हे हम पढ़ाई भी लिखाई, हम अपने जिंदगी का पूरा कमाई लगाई देबे इनका पढ़ाई में, और यन्हे कुछ ना कुछ हम बनाए का रहबे। हाँ, ताकि हमरो नमवा रोशन होए कि मुनी राम का नाती बन गया बाटिन पुलिस, बन गया बाटिन डॉक्टर। ये हमार कल्लू नाती, तू काम बड़ा नीक किहा बाटे। अच्छा भाई, अच्छा भाई, यही लागे से तू बिटिहनी के चक्कर छोड़ दिया बाटे। हाँ, जे बिटिहनी के चक्कर में परत बाटे बचपने से ना, वो बिलाई जात है, बिलाई कहूँ ना रही जात है, ना घरी के ना घाटी के। अगर बिटिहनी, हाँ, अगर बिटिहनी अकलमंद मिल गए, तो चाहे लड़कन का जिंदगी बनी जाए, नहीं तो लड़कन का जिंदगी, जिंदगी नहीं रही जात बाटे, जहन्नुम होई जात है। जैसे तहर दादी हमार कई दिहे हाई। का कह्या? का कह्या? हम तहार जिंदगी जहन्नुम कई दिया बाटन? आय तो नरगे भेज दिया, नरगे में। गुस्सात काहे बाटी है हमारे बूढ़ा, काहे गुस्सात बाटी? और कुछ बोलबा हमरे बारे में? मने होल लिया, हम इनका जिंदगी जहन्नुम कई दिया बाटेन। ये इतना नीक रहीन। तू अगर कुछ बने चाहते तो बनी जाते बनी, लेकिन तू किसानी करे चाहे तो हमहू कहेन चलो तहार हाथ बटाइबे। अच्छा ठीक बाटे, ठीक है, जानी गएन, जानी। अब नाती पोता का चक्कर में तू हमार गाला ना खींचे ढारा, बुढ़ाई गा बाटेन। बहुत कॉमेडी करत हिन घरा मा। चलो नीक बाटे, हंसत खेलत जिंदगी बीत जाए परिवार इनका। अच्छा बाटे। अब तू मैडम, आज के बाद कौनो लड़कन का पीटे से पहिले ना 100 दफा सोच लियो, सोच। बिना बेजाही अगर लड़कन का पीटियो, बिना गलती के, सयानन में झगड़ा हुआ तो कौनो बात नहीं, लेकिन लड़कन का पीटियो तो तुहे सबसे नंबर जेलिंग पटकब। जेलिंग पटके के बाद ना जतना जेली के मनइन का कपड़ा रही कुल धोवे के पड़ी तुहे, जानू कि नहीं? अरे हमार बतिया तो सुन लियो, हे दरोगा साहब। हे रामू, हमार बतिया सुनाओ, जतना कंप्लेन रहा डिसमिस कराओ कुल, आ चला अपने घर। ई पागल मेहरारू के मुँहे लागे कौन फायदा बाटे? हमरो घाटा, तोहरो घाटा, आ हुआ तब के घर भरे घाटा।